आवे, अरे हमरा के जड़वा रामा, कि भेजी द रजइया हम। अरे भैया। का भा? गाना गावत है, माई भेजस, चल लड़की देखे के बा जल्दी से। केका भी लड़की देखे के बा? तोहार विदाई की यहाँ बैठ के लौटंगी करत है। सही दीदी, हमें भी लड़की देखे चले के बा। तब का? अच्छा, कहाँ चले के बा? चले के बा, चला फिर, चला फिर, रास्ता में सबसे ना, तब फोन पे बतियाई लेब, केहर केहर चले के बा ना। हमें तो चले के बा। हाँ। या, तब हम चलबई, बताए देत है। अच्छा, तोके विश्वास नहीं हो तो हम देखत ही ना ते। हाँ, देखा, हाँ, चला। का आए है। गाती होती मान के भी ना आवत हो, आई हूँ का? हाँ, ठंडी लगत रहा तब का बानी, माई को देते नहीं रे कुछ, कहे ऐसे ही जो हमके हम अपन यही से बानी कैसे काम चलाई लेते हैं। अच्छा, चल ठीक बा, रुक, अच्छा, हम तो कहबे, हाँ, बतिया, हाँ, बतिया, तबे हम चाह बताए देते हैं। हाँ, रुक, अबे हम अबुआ से बतियावत है ने। हाँ, तबे हम जाबो करब। रुक, अबे हम तो बतियावत है। कथी लड़की मस्त बा? हाँ, लड़की मस्त बा है। हाँ, लगाओ बतिया। हेलो, हाँ, कहत रहे कि केक्की केक्की आवे बाटे, हम सबे यहाँ पहुँचा है। चला, चला, ठीक बा, ठीक बा, ठीक बा, हम सब पहुँचत है बस आधा घंटा में। कई लड़की फोटो देख, हम देखब। हाँ, अच्छा, लड़की का फोटोया भेज दिया। चला, अच्छा, चला, ठीक बा, ठीक बा, आवत ही तब का। चल, अच्छा, वहीं देख लेबा, कहा था जब आवत है देखे तो का लड़की कहा थी लड़की ये मोटवार बा का? चला, तू देख ले पहिले कैसन बा, कैसन नहीं लड़किया, तब बताया लड़किया मोटवार बा, कैसन बा, कैसन नहीं बा है। बहुत ई अगुआ है, निजे बोलत है? हाँ, ये अगुआ है। कैसन बहुत काखत है, 90 दबान है का? अब पता नहीं चला, वही पता चले काखत। मोटवार तो नाई लड़की है। चुप रह। अच्छा, तो हम एक दिन दिखाई दिया मोट के, तो तुम्हें बार बार लगेगा वो मोट के है। हाँ, अगर हाथी अस भैंस अस होए तो हम बियाह न करब, बताइ देते। चला, बड़ा है भैंस, भैंस अस। अपना तो खाई जनबे नहीं करता, जे खाए पिए रहे तो भैंस हो जाए। हाँ, भैंस तो ही है। चला, चला, अच्छा। देखत है ना। हाँ, चला, लड़की मस्त बा, नंबर 1 VIP बा, लगा तो कटरीना कैफ लगा तो सब चीज ऐसे लगा। चला। जल्दी लड़की बुलाओ, देख ले, बहुत मन करते। बहुत तो के देखे मन करता। तो सब चलते घरे चल तो के खूना। हाँ, हमार मेहरारू देखे आऊ, हम इनके गरमातो हो। बुला जल्दी से। ओ भैंस अस होए, हम बियाह न करब, हम अब्बे बताइ देते। तोके लगत है एक दिन तोके हम दिखाई देते, तोके बार बार लगे का रे भैंस हो, भैंस हो। हाँ। और अगर कहे ना निक लगत ना, तो तोहर मुँह खूना। हाँ, बताओ, हाँ। इन बुलाओ जल्दी से। हाँ, आवत है। आवत है, जल्दी करो, ठंडी सब पालक दिन बा है, जल्दी हो जाए, जल्दी। आवा। आवा, जल्दी ले आई कहो। अरे, तब से चाय पी ला, तब आवत है। ला, ले ला। ला, चाय पी ला। दे, दे। जर गए दीदी, बहुत जोर ठंडी है, थोड़ा कांपत है। लंठोर वाला काम मत कराइए, लड़की देखे। का थी दीदी? मेहरुआ ही है का हमार? नहीं, हाँ? भौजाई है भाई। उनका भौजाई है ना? हाँ। अरे हम तो सोची यही लड़की है और ये लड़की होते से हम बियाह न करे, भैंस से देखा ना उन कैसे मोटान बा। चला अच्छा। आओ तो बहिनी लिए का बा। चला, चला, खुश रहा, खुश रहा। का थी दीदी? ये लड़की है का? हाँ, हाँ, ये लड़की है। पूछे का कुछ पूछ उछ ला। हाँ, पूछा तू। बहुत मस्त लागल लड़की, बहुत नीक, नंबर 1। अच्छा, बैठा रहो चुप मार के, जाने? ढेर कपर कपर मत कर। नीक लागत ना? मस्त लागत। हाँ, तो बैठा रहो सामने में। का आपस में फुसु फुसु का बहिनी, और केहू बहुत तोहरे घरे नाई रहा का? नाही, घर के बाहर हम इनका सबसे बड़की बहिन हम। अच्छा। मम्मी हमरे बा नाही, गई बा घूमे, भेजे रहन फोटो वोटो। तब फोटो भेजे रहे न, कहीं जाए के ननका के लड़की अपन देखे आए। हम तो बतियाने अगुआ से, काऊ लगा थे तोहार, उन्हीं से बतियाने उतियाने तो हमार अपन फूफा रहे। हाँ, तब भेजे न उन्हीं, तब फोन करके पूछे है, तब अपन तुम्हें सनेस दे हुई। 4 3। हमार फूफा रहन फोन करे न, कहथन कि आवत है। चल बैठ। का बौरात रहत है हमेशा। लड़कियाँ हमको बहुत पसंद हो। तो साथे माई होती ना, तब तो जब खून तब खून। सामने मार बैठा नहीं रहा। ठीक है। तब आओ बहिनी, तोरे का का आवत है? हम आवत है। अरे कुल काम हम का आवत, कुछ सीखे उखे हऊ? हाँ। आई कुटाई, घुनाई, पिटाई, सिलाई, कुल आवत है, मौका भर कुटाइये आवत है। कुटाइये आवत है। मौका पर कुटाइये का है रे? ए दीदी, हाँ? इधर दवाई के कुटाई कहाथे, मौका पे का? हाँ, हमें लागत उ का कहत हन, जौन गेहुआ हुआ अपन निकलत रहा होए तो बोरा में भर ओर के अपन रखत होई, गाजत होई। अरे। सकता सकता बात अलग रहत है। हम तो सोची हो कुटाई, मार खाए वाला कुटाई कहत है। चला तू कुटावा तब सही हो रहा, तू सही से बैठा रहा। का बनी? उ मैं सोचा कि मारे वाला कुटाई, जौन है कि धनवा कूट कहत है न, ओके वाला बतावत है। चला, ओखरे सोखरे में कुल कूट लेही, अब ओखरे सोखरे कुल यही सब कोनो जानत है, सब कुछ रही नाई गवा, अब तक सब कुछ होए लगा चाइना चीज। अउ बहिनी, खाना ना बनवे आवत होत है कि ना तो? खाना बनवे आवत है तब जाइत रसोई, मगर हमरे चक्कर आवत है। ठीक है। रसोइया में चक्कर के कहत है? जौन अटवा क मैदवा क बनत है का? होइ सकत है, अउ कुछ होइ सकत है भाई, कतौ कतौ रीत अलग होत है, हम समझ का पड़ेगा। नहीं। हमसे पूछ उछ लिए है ना, तहूँ जौन पूछे पछोरे खोई तो पूछ पछोर ले, तोके तो व्यापार बा, हम तो आज ही काल में रहबे। अच्छा। हाँ, तोके जौन पूछे उछे खोई पूछ ले, घरे चले के बाद मत शिकायत उकायत मत करे, हमसे कुछ पूछे ना दे। नहीं दीदी, बहुत मस्त बाई ना। अरे बहिनी, का फुसुर फुसुर करत हो, हमसे पूछे को जौन पूछ तो। शांत मारे रह, तू ठोका था तो तू बैठ जा। तू उतला न हो, पचके में ना खड़ी हो, समझू? हाँ। हाँ, देखा भैया, पूछे क जौन लड़की साली वाली पूछ लेवा कर। मालूम पड़े जना तोरा से कुछ होबे ना करत। अच्छा, तो पूछ लेते। पूछा। का नाम है तोहार? हमार नाम भैया इनका। अच्छा, इनका ना, इनहा कुछ तो और जबनिया फिसल हमें लागत तू हमारे ऊपर देखत है, कब बैठ के महन के देखत है। सही से बैठ। निहारत है। सही से बैठ, पूछ। सही से पूछी। हाँ, सही से बैठ के। ये तो कुर्सी ना देन बैठे के, खटिए बैठा है ना, मक्खी चूसे हैं का? का फुसुर फुसुर करत है? अगले दिन। का नाम तोहार है? ज्योति संगम। थोड़ा तेज से बोला। ज्योति संगम। खाना उना बनाए ले तू? हाँ। का? दाल चावल बनाए ले थे, मगर रसोइया हमें जाए के बनावे लगा, चक्कर आवत है। रसोइया में चक्कर आवत तोहरे? हाँ। चला ठीक, दवाई हमार दीदी दवाई दे, दवाई ठीक हो जाए। दवाई कराए के माई से तब आओ हमरे यहाँ बियाह के हो ना। हाँ। कितना मरचा डाला तू करेला में? 1.5 किलो। करेला में 1.5 किलो मरचा डाला तू? कुछ कहा था का? ना, ये कुछ ना पूछत रहे भौजी से, कैसे बताए? अच्छा, तोरो ठंडी ले पड़ा था ना? ठंडी नाहीं लागत है, अपना तो पहने है दो दो तीन तीन ठी। कई दिन पे नहात हू? ऐसे पूछ जाता तो दिन पे कई कई दिन नहात हू, कई कई दिन पे काऊ कर तू काऊ ना, ऐसे पूछे पूछे कोई। अच्छा, चली जा भाई। कुछ पढ़ाई लिखाई पूछी? पूछ ले। आराम से पूछे, ऐसे काहे तो पूछे। मेहरारू हम देखत है, तू का उतलान हो, हमका पूछे आराम से ना। तब अकेले आई होते। मालूम पड़त ना, पढ़े लिखे ना आए ना सब। कहीं के एकदम से वही है का। चल, अच्छा, पूछा। घरे में। अगर ज्यादा बोले ना, उल्टा पुल्टा बताई दे, चाहे दे। हाँ। उल्टा कितना तक पढ़े हो? हम तो आरी बारी में पढ़े है। कदी? आरी बारी कहाँ होत है? सही बता, एकदम सही। हाँ? कहीं तो एकदम लंठ है ना, हाँ। से पढ़े हो, मतलब पढ़े है ना। पढ़े है, लेकिन मोदी वाले ओथा में पास भरे, फ्री में पास भरे, तब। तब तो ये कुछ पूछना। हाँ, तू पढ़ाई पढ़े है कि नहीं? हाँ, भरे फ्री में पास भरे। पढ़े है, उन्हों पढ़े है। एक नाते मोदी कक्कू के हम पूजा करी थे, फ्री में पास कराए रहे, 10 में पास भए फ्री में। अच्छा। एक नाते बैलू हमार ज्यादा हो गया ना, एक नाते बढ़िया लड़की चाहत। ज्यादा उतला मत रहे, तब मैं उ कुछ इस तरह पूछ लेना ना, तब तो है ताऊ पाऊ लग जाए। अच्छा। तब का कर, तब कहाँ जाता? लेकिन आड़ी बाड़ी कौन क्लास होता है, हम नहीं समझ पाए, बताओ। हाँ? आड़ी बाड़ी मतलब वो कानी गदहिया वाला। कानी गदहिया? जौन सेतुआ मिलत रहा खाती। अच्छा, सेतुआ लदान। हाँ। अच्छा, कहा थई? वही वाले कहा था, स्कूल में पढ़े। ए, लड़ियावा से लड़ गई रहू का हे फुटा बा? नाई, करियो लिलगाहे से लड़ गई रहे। मतलब हे फुटा बा, पेड़े से लड़ी रहू, मतलब ना? तोहके कामे से मतलब बा कि फुटा टूटा से मतलब बा? अरे कुछ पूछे दे, एकर कैटेगरी हमका समझाई दे, लड़की कैसन बा, तू एकदम उतलान हो। अब इतना नहीं चला के घुमावा, तो सब चल के समझ में आए। कमाई ले तब जाए। अरे पूछे दे। हे, कहा थई ने कि एक ठीक से बैठ। तब पूछे दे तू ना। ठीक से बैठ, पूछी कौन, तोरे कौन फैशन है? कहा थई एक दिना चलबू बनारस घूमे? नहीं। हमरे सबके कहा थे कि मतलब बियाह से पहले तो कैसे लव मैरिज होत है। चल, अच्छा, चला, छोड़ा जाए दे। हे दीदी। का? घुमाए से बहुत खर्चा होए, घुमावा सुमावा जिन। कह दे ठीक बा लड़की, हाँ? मान ले सतिया। तोके का लागत? हमें तो ठीक बा लड़की, मइयो के ठीक बा लड़की। अगर तैं फेल पास करबे तो जाबे अपन अकेले, तो अपन लड़की देखे। हमें ना, ई लड़किया ठीक बा, लेकिन लड़की के बगलिया रही ना, बड़ी जरतुआही लागत है, सही तो हम बगलिया वाले से का ले देख बा? हाँ? हाँ, भौजी, नहीं, वो सही कहते हैं। वो भौजी माने हमार सरहज लागे का? तब बड़ा आगे। अच्छा। गिरे जाना था हमार के लगे के नहीं। अच्छा। खींचना पड़ा था। चल जल्दी से चल, कह दे शायद ठीक ठाक बा, चलिए। अच्छा, का थी भौजी? भौजी तोहे ना के, सॉरी, गलती होई है। हमें लगा तू कब्बे के हमहीं बैठ के निहारत है। के कहे इनके देखे, तू हमहीं देख। तू बहुत निक ना हो, तोहे लाइन मारब, समझो? लाइन मारब। हाँ। बहुत निक ना है। कहा थई ना, तू हमें ठीक हऊ, हम तोहे ठीक है कि नहीं? हम तो बदनाम से कुल पूछा, हम कुछ पूछ ले, बताई लेबे। हमसे पूछबू? हाँ। पूछा, हम बहुत पढ़े लिखे, हम कुल बताई ले। बतावा का पूछबू? तब तू कौन कमवा करत है? मतलब? मतलब कौन काम करता, कितना पगार पावत है? मतलब जितना कमाइत कितना? हाँ। अरे हम बहुत कमाइत है, समझू, जितना कमाए ना उससे ज्यादा हमार नाम बा। जहाँ ना हम आगे कह दे ना, हमरे आगे 100 गाड़ी के लाइन लागत है, हमरे पीछे 100 गाड़ी के लाइन लागत, समझू? कौन कमवा करत? हम जहाँ हाथ दे देत ना, वहाँ 100-100 गाड़ी रुक जात हैं। चल अच्छा, ज्यादा फेंक मत, जाने इस तरह बहुत बोलत है। अरे फेंका तो फेंका देते ना। तबे देखे साइकिल से आवत गया है। हाँ? तबे देखे साइकिल से आवत गया है। अरे वो साइकिल से ना, वो हम बाथरूम साइकिल से जाइत ना, गाड़ी से जाइत है। तो आज गड़िया ना रही, घरवा में रही, स्टार्ट करते मोबिल जम गया, ठंडी में ना आई भाई, तो हम तोरे आगे 10 गाड़ी लाइन लगे, तोरे पीछे गाड़ी 10 लाइन लगे, तो का भइन तार गाड़िए खुले? अरे वो का है ना, हम ट्रैफिक पुलिस है ना। तो ऐसे कहा ना। अच्छा, ट्रैफिक पुलिस के 15,000 महीना मिला तो सही ना है? सही बा, और कुछ पूछ ले? पूछ ले। तू नहा तो हाथ ना कह दे, नहाए भाई काई है कि नहीं? हाँ, पूछ ले, नहाए है, नहीं पढ़े है कि नहीं? और सुना, और ये पूछ ले, तू कहे कितना तू नहायो है कि ऐसे चला आई है, केवल बाल और धोई होई के? अरे, वो का है ना, हम रोज 4 बजे भोरहरिया में ना बासी पानी से नहाई थे, एक ना तो तेल ना लगाए थे। हाँ। ना दीदी? अच्छा दीदी, नहाए से का पूछत है? बासी पानी से नहा, पता नहीं नहावे ना है। जो बासी पानी से नहाए ले तो नहावे ना करे बहिनी, तो हमहू सर्दी सर्दी भई है। अच्छा, जब ना नहात रही तो एन जाइही तो अपन रोज नहवाइही तब ने। अच्छा, ये बतावा तू काहे कितना तुतुरात है? आज मरचा खिया के ना लिए कहीं, चुप रहा। अच्छा। तुतुरात है। आज खाना ना खाए बा है। तबे कहा थे मरचा लागत खिया ना लिए कहीं। मतलब आज खाना ना ही खिया, खाए ना है, बस जल्दी जल्दी में ना ही खाए ना खाना। तन खाना पानी ना ही खाए तो आवाज जाना तू जब मुँह में थूक थूक ना रह जाए तो बजत ना। समझत ना है। आज के भैया उठ के डोल देता ने। आज के डोल दे, देख लेते हम। हमका डोले कहत हैं। अच्छा, तू डोलित ना है का? हमरे अंदर कौनो कमी ना है, समझू? डोल दिखाई दे। दिखाई दे डोल के। हाँ? थोड़ा। अरे। अरे, का ना, हमरे चुंगरा पकड़ ले रहा, अरे, अरे मत करा, समझू? बैठे बैठे कब से चुंगरा पकड़ ले रहा। चला, चला, चल, तब होई कुल ना। कुल होई, लेकिन बियाह करा जाओ। हाँ, चल, अब ढेर का अपन जीव लवलवाओ मत, बैठ रह। का बहिनी, का समझू? चला, हम समझे है, हम बिहाने संझा हम फोन कइके बताइ देब उनसे, अगुआ से, फलाने से। चला, तू सभी अब जा, हम चला, अब जैसन होत हम बिहाने फलाने से हम फोन कइके बताइ देबे, सब चीज ठीक ठीक बा है। तब लगन पताई धराई के रहत बताइब ना। चला ठीक बता, हम जैसे हो तब फूफा से कह देबे, फूफा बता देबे फोन करके। हाँ, चला ठीक। अरे की करे? अरे दीदी ने, उ का है ने? कौआ जात रहा है, उहे हम कौआ देखत रहे, सरवा पता नहीं कैसे अच्छा नहीं हो। आँखी न देखे कुछ। भौजी, हमें ऐसे आँखी न देखे कुछ करे। कर बीत काटन ना, हमका कौआ जाता, वही भी दिन का सीटी मार। बहुत निक लगा दीदी, बियाह करा दे। हाँ, चल, चल, शांत मारा रहो, बियाह तो होबे करे अब ना। ठीक बा दीदी, खटियो बटुर गे। हाँ, चला, बोलत रहा तू। चला। तब जाए बहिनी। हाँ, का हो, तब जैसन हो बता। ई का रे? ई का करत है? अरे दीदी ने, लागत ना लड़कवन जौन नान नान रहत हन, लेवनिया बिछावत हन मेहररुअन, नया नया लड़के जौन को हगत मूतत हन, उहे कथरिया बिछाइन का पाला लागत हमरे। कुत्ता भी नहीं तो, ई ना, ई सिल्कन वाली कथरी है, जाना? ई सिल्कन कथरी है? ठंडी इतना तेज पड़त आते तो जाना था, गले लगत ना। अच्छा। हाँ। एक बटोर के हम बैठे, अब सही बात है। हाँ, अब बैठ मत, अब ज्यादा पगलाई मत दिखाओ ना, तो हाथ को बियाहवा में कतल हो जाए। अच्छा। चल, अच्छा, चल। कुछ भी भाई, बियाहवा जिन कैंसिल करा। हाँ, तो सान मत जैसे कहा वैसे करे। चलो, ठीक है। हाँ, बियाह सियाह होए ना, तो हम जनती उनती ना। कुछ कहा था का दीदी से मैंने बतलाई ले? हाँ, तो दीदी से बोला थे, तब जैसा ना हम फूफा से हमार लड़की एकदम फिट बा, हमार सब के जैसन हुआ तो सब लड़के और के अपन बतावा जा, जा, ठीक जा। बा। जा। मस्त बात है, काहे ना पगलाई दिखावत रही हमर ना स्कूटी मांगते, हाँ? का बा? इना ऐसे पगलाई दिखावत बियाह तोहार ना होता ना, मस्त लड़की रही, बेमतलब। मस्त बा ना? तब का? बहुत निक रही ना, हमका सनखियावत रही ऊपरा ऊपरा। हाँ। कौआ देखत रहे, तो साला कुकुर है, देखे ना है आँखी कौआ और लड़की देखा था। इतनी बढ़िया लड़की, जो तो पगलवा नहीं है, भेसा बनाई कन्नी का एड बेड कुल करत है। चलो ठीक बा, लेकिन कैसो भी होए, सदिया नहीं आओ जिन कराए नहीं, ना। शादी होए, शादी एकदम पक्की बा, ओहर से जौन हाँ नहीं, ओहर से हाँ कह दे, तुरंत लगन पताई धर अच्छा जाए, ना, हो जाए। एक दाईं फिर हम अकेले बुलाए के देख ली का? चल, देखे से कब के ये खड़ी रही बेचारी, वो का सोची ही रे? अच्छा, चला, ठीक बा, ना देखा, चला। हाँ, चल, चल, घरे चला। चला, ठीक बा। चल, घरे चला।